यार मामा, इतना गर्मी है, तू ही घर में परेशान होइ गया। अरे तो का करी यार? हे मामा, छत पे हवा यार। ये का बा? ये बुतावा यार। कहो हे? अरे यार। चीयर्स। चोन्हर, अगला पार्टी तोहार है, हम बता देते हैं। ठीक है यार, खवावत पियावत देर ना भा, तुरंत इनका पार्टियो चाहिए यार। ये आदत इनका ना नीक लागत। ना तो आदत बहुत नीक है। साले नहीं के दारू पियत हैं? काका, दारू ना भाई, ठंडा यार। साले दारू आ सफेद की, ठंडा के बोतल में डाल के पियत गया, हमका तू चूतिया समझे बाटू, कान खाई हम। साले आवा, आवा, दारू पियाई तो कहाँ? साले। दारू पियत गया। अरे यार बाबू, दारू ना पियत हई। तो का पियत गया? हमको उल्लू समझे बाटू, हैं? हम लंठा है, हैं? बता, कब से पियत है दारू तय? अरे, ये स्प्राइट है। स्प्राइट ना, सब आटा है। ओमा वो स्प्राइट के बोतल में सफेद की दारू मिला के पियत गया, तो अपनी पार्टी कर दिया। जब बतावत है स्प्राइट या। का बतावत गया, का बतावत गया? कब से तोका मेर तई यहाँ पूरा गाँव हेड है, यहाँ बैठी जाता तो पार्टी में। कहाँ भागी हम? अरे रुका। ले पानी, ले, ले पी ले, पी ले पानी, पीऊ जल्दी, हम बाबू आई जी हैं, पीऊ, ले पाँच है, पीऊ, ले। का रे, भैंस कब से पियासी बा, तू अबहीं आए घूम के पानी पियावत क्या? अरे तो बाबू रहा, पिया दे होते का, हम नलको लेके चला गए रहे साथे का। साले नहीं के, उल्टे सीधा बोलू तू, हैं? नलकवा हम कहत ही। कहाँ पियत गया, पियाओ तो ही। करे ही बताओ। का? हमरे कुर्ता में 100 रुपया रही, का होई? बाबू, नोट रहा, सिक्का रहा? सिक्का रहन। तो फिर हम तो जौन ली नोट रहा है। अरे नहीं के, इतनी गर्मी पड़ती है, सिक्को पिघल के नोट बन गया है। वो यार तू ले बाटू, कब से मौका हेरत है, बताओ, का करे? खर्चा होई है। कहाँ खर्चा किहू है? कहाँ खर्चा किहू? अरे दुकान में दे दी। अरे नालायक, का 100 रुपया लाके मैं दे देना, बहुत मारत तो कब। और फटाफट पानी पियावा, कोयर डाला का। घूमत यहाँ है गली हो गली। और उनका तो आज हम सही कह देब जौन भाग हम। ले। पी ले। पानी पिए के नाही, मार खवाए दिहू। ले, तै पियो। ले। जय राम जीजा। जय राम, जय राम। किस साले साहब अचानक? अरे यार जीजा, हमरे हियाँ ट्रांसफार्मर दग ग रहन ना। अब का हमरे हियाँ पावर हाउस लगा है का? अरे पावर हाउस ना है ना यार, तोहरे हियाँ बिजलिया रही ही, ई बिना चला है, अभी इन्वर्टर लाग है। चलो ठीक है। और सब बढ़िया बा जीजा? हाँ बढ़िया है सर, है। एक काम करे यार जीजा, पंखो चलौते, तनी गरमत बहुत है। देखा साले साहब, ये हाथे वाला पंखा बा, ले चला ले। और एका केथा बिना लगाए है? अरे, उ शो पीस लगाए बाटे, जौन देखे में अच्छा लागे। एका उखाड़ के फेंक दे। जब गर्मी में कौनो मतलबे ना है ना, तो का मतलब है यार जीजा? हरदम यार, वह काम करत है। अरे यार, साले साहब, ओका चलाओ तो बिजली बिल ना है। हाँ, बात तो सही कहता है। पोहलिया, ए गोलुआ, दौड़िया, तोरे मामा आए यहाँ। यह गर्मी बहुत तेज है। आओ, तू दोपहरिया में आवत है। एक दिनन घरे में घुसुर जइहें, ई न कहिहें के आया है बाहरे के ना आए। दुल्हनिया, अरे केउ घरे में बा? सुनात तो नहीं आए। का बाटे बाबू, चिल्लात रहत है? नमस्ते मामा। नमस्ते। नमस्ते मामी। नमस्ते भैया। केस मामी, दोपहरिया में दाब देहू? का करी, घर बहुत गर्मी लागत रहा, ई बिना चली आए हैं। अरे तो मामा कह देते, गर्मी दूर कइ देते। का यार भइने, मतलब अबे तोहार मजाक करे के आदत गई नाहीं। अरे यार मामा, बेना हाँक दे होते, नहीं तो मामी के लिए ठंडा पिया दे होते। अरे तो ठंडा पिया से गर्मी दूर होए? काहे ना दूर होए? तो कहाँ बाटिन पुहली? ओए मेहरारू, गर्मी लागत है, नवरत्न पाउडर लगावत है। उनका कह दे नवरत्न पाउडर ना लगाओ, कह दे उनके मामा यहाँ, पानी लेके आओ पिए के। ले। वही मेहरारू ले घुसरी यहाँ जौन दुजनी। ई आ जीजा नरिया तोहार हमका लागत है धीरे धीरे ज्यादा सफाई है का? अरे यार साले साहब, बिना इतना बोले हम सुनते नहीं। देखत तो आ चार आखर गोहराए, घर में क्यों निकला, तहाँ पंखा खवा ले पड़ा हाँ। अरे तो भइने के कहे हैं? होटल तो न लिया जब तू कितनो का गति कहा हमका। हम इतना गर्मी में चूल्हा खाना ना बनाउब, समझे कि नहीं? चाहे खाबे चाहे जिन खाबे। खाना तो तोहार बाप बनाए, और कॉलर हमार छोड़ द्या। हम कहते हमार बार छोड़ दे पहले। ते पहले हमार कॉलर छोड़। हमार बार छोड़ा पहले। छोड़ दे ना, जब हम छोड़ दे, बता दे तब। तब मनसेधू हमार बार पकड़ के मारत है। ए बाबू! का बाबू? का होता है वो हियाँ? एक्सरसाइज होता है। ये एक्सरसाइज होता है? अरे। लड़त आ दोनों जने। लड़त ना है ना, मतलब पीठे का एक्सरसाइज है। मामा आए हैं, पानी पिए के दे दे। ये लड़त हैं। का लखत किया जा, मामा मामी आए हैं। मामी आए हैं? आए हैं। तब ज्यादा पानी पे हम ना दे पाऊँ। मामा जय राम। जय राम। मामी हाय। ई का हुआ हाय हो? अरे जैसे ना अंग्रेजी में ना कहते ना हाय हेलो। अच्छा, पढ़ाई करे यहाँ? हाँ। का रे, तोका एक घंटा से बुलाते सुनान नहीं? अरे कूलर चलत रहा। कूलर चलत रहा, कूलर खवा लेती यहाँ। का दुल्हन? का बाबू? पानी पिए के लाया, हमें कितना चूंटवा है। हाँ तो बाबू कहा ना ज्यादा मिठाई में कीड़ा पड़ा था। एके मतलब बाबू मीठा के शौकीन है तो बाबू को कीड़ा पड़ा है। का बोलत क्या है? का बोलत क्या है? जवन कहत नहीं है, कहत है कि ज्यादा मिठाई में कीड़ा पड़त है। कहो जीजा, तू तो यार चुटवे खाए ले है। लेकिन यार चुटवा बहुत रसीचे बा। हाँ, एकदम कंजूस है यार। ए, कल जा, शरबत घोर के लाओ, हमारे सर आ जाए बाटी। बाबू, हुआँ तिरहब शरबत पियाओ तो हम मामी के लिए आए जाई। ज्यादा एडवांस तू बतावत गया। हियाँ कहते जौन चीनी में रखे बा, ओका ना घोरा सकता? अरे, हुआँ चीनी न लागे, वैसे पियाए उठे। चला मामी अंदरवा। आ तनी देखू चीनी रहे नहीं, नमक घोर के लेहे आवा। नहीं यार मामा, तू बात करता है यार। अरे कंजूस हन, चीनी के डब्बा में नमक धई सकत हन। अरे यार साले साहब, ऐसे कहबे तो हाँ जीजा ही। अरे जीजा ही तो यार का बा, सार है तो पंखा तो चलौते ही ना आया, बेटवा कूलरे में सोवावत आ चलवाई के। का रे, ई बता। हाँ। तो कूलर चलाए के सोवत बाटू? अरे चलाए ना। बिल इतना हो तो ना पता है? एक दाएं है चलाए तहीं ठंडा ने फिर बंद कर दी नहीं। और अब की दोबारा चले नहीं जाए बता देता है ना, कूलर पर फेंक दे पड़े सब। कूलर चलाए के सोवत यहाँ। अब बाहरे खटिया बिछाए ले रहा, चूल्हा में ना घुसरी रहा। मामा तब तक मुँह ना धो ले। अरे मुँह ना धोए का करब यार, पियास लाग गया, पहले यार पानी पी। अरे पियास लाग गया, खाली पानी पी ले, आवत है तब तक शरबतवा। ना ना, सही कहा था, बहुत यार का बताई हम, पता नहीं कैसे हमरे बाबू अरे तोरा साथे हमार बहन विदा कई देहन। कई देर आए दे, पीऊ लेब अब। हाँ, पी लो, सरहज यहाँ उनका पिया दिए शरबत। तू तो सार है, तू तो पानी निछान पी सकत है। सरहजी के ज्यादा ध्यान देता है समय। का बाबू, ऐसे हमरो सरहज है, तो हमरो ध्यान देब ने। कहो मामा, खाली खाली हाथे चला आया, कुछ लाए नहीं ने? अरे लाए तो रहे यार। कहाँ बा फिर? अरे मिठाई ला रहे नहीं, गोलू तो दीन रहे। कबे गोलू कहाँ आवे? रखे ही। चलो हमें दे, हमरो हिस्सा है। हम देब ना। अरे तो मारब गिराए के, इनका समझाए ले बाबू। काहे के ना देबे, हाँ? बाँट के खाओ, नहीं मेरा मुँह पीछे घूम जाए। ले बाबू। का दुल्हन? का बाबू? आ, कई गिलास ही घोरे आ पूरा जगह, एक गिलास काम रहा तो न पियावत या। अरे तो का भा, हम कहत हई रिश्तेदार आए हैं, घोर देत हई, बहाने सब पी लेइहैं। ना, चिनिवा चला गवा है ना। हाँ, ना ले पिए को। ले, ले, जौन आए में चीनी छान लेकर, छान के जा झुरवाए देगा हमें। तू तो कमे बोला ना भाई, मरबो करब, बता देते हैं। नालायक। ओ हमर ना बा चिनिवा, ये हमारा है, लेकिन छान के धरत हो, धइ ला थोर थार। बतावा ले, इतनी चीनी अबे पड़ी नहीं है। हाँ, एक आध किलो होए। अरे यार, साले साहब देखत है। हाँ, उ देखत है ना, मीठा ये ना, शरबत है, बता बैठा चीनी पड़ी है। इतनी चीनी डाल दे, अबे मीठा ना आया है। अरे बाबू, इतनो कंजूसई ना करे के चाही, उतना कंजूसई करे जितना चल जाता। का कहे शरबत घोर दमा सार आए बा। सुना, मामा आया हमरे, अब पूरी मटर पनीर बनाए डावा। मटर पनीर ना करबा, मैं उ बन जे। कोहड़ा पूरी बनाओ हुए बस। कोहड़ा के खात है गर्मी में यार? अरे यार, साले साहब, कोहड़ा गर्मी में खाए ना, पेट ठंडा रहत है। अच्छा, अच्छा, तो हाँ, ठंडा रहत होए ना? हाँ, तबे देखा ठंडा ठंडा ढेर हो गया, बाबू पेट होए। पनीर खाबे तो फिर तबीयत खराब हो जाए। कहो जीजा। हाँ साले साहब। अरे रोटी वोटी नाहीं ना का यार? जानता साले साहब, गर्मी ज्यादा पड़ गई। अरे ई देखात नन तो का? देखात नन कावा करती आई? देखत रहे बाबू, इहाँ धरे रहे, गिलासो धरत रहे, अड़ाई गीत का करी? तो देख के ना कर पावत गया साले नालायक, वाह, बेहुदा। खाना पूरा खराब हो गई कि नहीं? बगलिया गिरा। बगलिया गिरा। पहले से ढक्कन खोल के लेके आए बाटू, हैं? एमा ढक्कन ना रहा, वही फ्रिज में से खड़ा करके। देख के ना ला पावत रहू, देख के, हाँ? यही बताओ, का? इनके खनवाला, हमारा खनवा? खाना अब चुक गया है, बताओ तो, ताही खाना, ताही सब बना रहा, मामा मामी आई गए ना, तो इनका दे उठा। तो हम का खाबे? रहे दे बाबू, इसे तू कंजूस है, एक टाइम खाने बचिए ना। मारा सारे भाई 20 तमाचा तो का भाई ज्यादा उल्टा सीधा बोलबू तो। अका इतना तनिक बनत खनवा, तनिक ज्यादा ना बना सकती तू आदमी का? हाँ भाई ने वैसे तो रही है, ये चावल बनत है, ए दू पसर और डाल दे के रहन होई क्या? अरे यार मामा बना रहा, बतावत ही तो। कहो तो रही है, रोटी क्यों ना खा? रोटी खात हैं। कहो जीजा, तू तो कहा यार, हमरा यहाँ रोटी क्यों खावे नहीं करत? अरे खात हैं मतलब कि गेहुआ गिर गिरा है ना, हवा चल रहा है। अच्छा, अच्छा। हाँ। नीक कम लागत है। चला ठीक है। एक काम करा। हाँ सर। आधा तू खाई ले। नहीं, खाए ले सर, खाए ले सारे साहब। दे यार गोलू भाई। ना देबे। अरे काहे ना देबे यार? मामी हमका देही। अरे दे यार। हम ना देब। दे, दे ना, मैं ए, कॉलर छोड़ दे, हाँ। कॉलर ना, मैं फोड़ दो। बाबू हो। बाबू का करिए? तू देबे? मिठाई ना देबे। कैसे ना देबे? हाँ, मामा मामी हमरे भरे ला आया। दे, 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 बताओ भाई तो। छोड़ दे, हाँ। अरे तो हमका काहे भाई इतने झगड़ा करती बात तू दू जनी, हैं? बाबू, मामी हमका देही तो का करे ले दा फिर? तोहका देही तनका ना दे सकत जाऊ? ना देबे इनका। कैसे ना देबे यार? बताओ तो, हमका लाई ही। आधा दे दे ना, हमका लाई ही। दे आधा। ले, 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 मैं कौन खा बहुत। अरे बता, बता, जौन हो मिल बांट खाएगी तो चला है। फिर खवासी बाटी। दलिद्दर। कहो, बाबू देख ला, सब मिठाई खाए दे, ले यो, ले चाट डालो, सब यो। तो हमरे गोड़वा कहाँ पटकत गया? और करे, ये बताओ, पूरा मिठाई खाए अरे के बाबू। उनका देत गया है? मिठाई बाबू हम ना खाए, तहार कसम। हमार कसम जिनका ना आवे, चप्पल आओ तो का बता देता ही। अब पता ना कैसे खा लिए बाबू, सही से मिठाई ना खाए। हाँ, बिना खाने खाली रहता है। मामी दी हमका वैसे धई दीन ही, पता ना कैसे खा लिए है। चला का छोड़ा, मामा तोरे जाता है 2 नंबर, उनका जा बोतल भर के साथे चला जा। बाबू, ई मामा खाली लाए रहन का? हमका का पता, ले तू इनके घर में। का बा मामा, बोलाए का? हाँ यार। बतावा। लैट्रिन करे चलवइया रहे। चलाओ चली। बहुत घाम है यार, हिम्मत नाहीं लेती। तो छाता ले ली कहा? हाँ, ले ले तो सही रहन। ठीक है, हम डिब्बा पानी छाता लेके आवत ही। हाँ, हाँ। कहो मामा। हाँ। तू मिठाई लाए रहे है? अरे, वो का यार? का यार, मजाक करता है यार मामा, खाली डिब्बा रहा है। अरे नहीं यार, हम यार तौलाए 1 किलो मिठाई बतावे बैठा, खाली डब्बा खा लेत गहो बा तुसे। खाए ना, ना यार मामा, मामी के कसम खात ही। देखा, हमरे मेहरारू के कसम तो जिन खाया, बताई देत ही। हम गए खोल के दे, मीठे खाए जाते, तो हम हइये ना नेक्को यार। होइ सकत वही काउंटर पर हमका लागत तौल के धरिस यार, और खाली डब्बा हम उठा ली। का यार मामा? चला जल्दी मामा। चला। ले छतो ले रहा बे। अरे ले है यही यार। चला। आवा हो। यार मामा, इतना गर्मी है, तू ही घर में परेशान होइ गया। अरे तो का करी यार? हे मामा, छत बहावा यार। ये ही का बा? ये बुतावा यार। कहो हे? अरे यार। अरे इतना तेज धूप है भैया, मामा भाग ना, बर जावे महू तू। हमार भाई, हम लैट्रिन करे जाबे न करब। बताओ, हम तो मर जाइत हम। कहो, लैट्रिन ना तोरे से के? नहीं यार, अबे, ए, चला यार, भाई, इतना तेज धूप है, बर जाए महू तू यार, चला। अरे तो मामा चड्ढियम होइए। लाग तो बहुत तेज ये है। अरे यार, यूं आग लागत गया, हूँ आग लागत गया, तो का करी हम? ये काम कर। हाँ। चल भाग, चला यहाँ से। छतवा ले चली? ले चला भाई, बाबू गरियउबो कहीं है। का बाबू? अरे छतवा। हाँ बा। कैसे भा है बा? अरे बाबू, टेम्परेचर बहुत हाई है ना, इस बार ये। का करे छतवा लइके रहो तू? मामा जात रहे हैं लैट्रिन करे। छतवा में करते हैं? छतवा में ना करते हैं, मतलब घाम बहुत तेज रहा, तो लइ जात रहे, मामा लेहे रहे हैं ना, बरे लाग बहुत तेज। हम आइल नहीं रहे जीजा, पता नहीं कैसे बर गया सार भक्क से। चला, हमारा 200 रुपये का नुकसान क्या है? मतलब यार, हमारे यहाँ हालत खराब हो गया लैट्रिन से यार, 200 रुपये तो कल आ गया है। बाबू जाए दे, बर यह बदरी होत पता तो लागे। हाँ, उस तरह पता ही न लागत तो का है यार, तुसे मुरहीन एकदम का। ई का बरसात होए तो पता लागे, उल्टा सीधा बोलत रहत है।